जनानी घरा रहत रहन त रोज सुबेरे सुबेरे चार रोटी मिलत रहा खाई कर। आ यहाँ जब से आए हैं, दुपहरिया होइ जात है, लेकिन चार रोटी ना जाती तोरे बचन खाई कर। महतारी होती रही है दुश्मन। ये जरा कहत बाटा माटी मर जाऊ ही लगते। आ नहीं तो मने देखत नाई हमन थरवा सूती है सूती। ई चिल्ल गोहार करत बाटे हो ना, अबई जागी त हमन का डांटी। ना चुपाई मारे हो बेटा, नाई मारे चुपाई। अगर बकर बकर जैसे जब बोलबो ना, त जानी जायो, जानी तोहारी हम इज्जत बनाए के रख दिया भाई। हमार का इज्जत बनाइबो, हमार का इज्जत बनावे लायक बाटे? ए मम्मी, जब नाई खवावे जियावे के रहा, त मार देती हमें, वही लत्ता मार देती जब पैदा होत रहन, भय रहन। का करे का हमें ऐसन ऐसन दिना देखावे खातिर तू हमें इतना बड़ा कियो मम्मी? कहिया सुख से खाब नाई दियो खाई का। अरे देखा बहिनी लोग, भैया लोग, या पैदा होई के हमरे ऊपर एहसान करे हैं, एहसान। कैसे बोलत है, देखत नाई है, जैसे कर्जा कुआं में लिहे हैं हमसे, या हम दिया हैं। अगर हम ना एहसान करे हैं, त तू एहसान किया हो मम्मी? आय, जैसा तू जिंदगी हमें दिया के रहता, हमें वही लगता मार देती। ए दीदी, दीदी रे, ओकर नाई कौनो गलती है, बिल्कुल नाई ओकर गलती है। अगर गलतिया केहू खाए ना रे दीदी, त ई सुसवा के मटकी के बाटे। इही के नाते हमार लड़िका, तोर लड़िका कुल मनबढ़ भय है, ई मटकी के नाते। ई मटकी कम में थोड़ी नहीं, दबिलवा कम में ना समझो। ई मटगदरी अपने आप का बहुत ज्यादा हम बनत बाटी। अपना त बिंदास सूती बाटी, देखत नाई हो कुंभकर्ण के नींद पूरा करत बाटी। हमनी का है, हमनी का पोछा लगाओ, घर लीपाओ, त कहूँ चाउर बिचारव, खाना बनावा, बर्तन माजव, झाड़ू लगावा, झन्ना बहन्ना करव, काव क्या काव करव ददई। लेकिन तबो केहू का मुँह नाई सोझी रहत है, टेढ़े रहत बाटे, ऐसे बढ़िया कुछ करबे न करे दीदी, कुछ करबे न कर। आ ना करो, ना करो मम्मी, ना दिया कहू खाना पानी, तोहरे पता नहीं अपने आप का समझ का बैठे हयू, का समझ बैठे हयू? तोहरे लोग केतना नीक हुआ, लेकिन मामी केतना नीक नाई होए पाइबू। मामी हमें अपने लड़िका बराबर समझती ही जानियो। हम बने ही हमें बिना मांगे दाल भात दई देते रही, पैसा दई देते रही, चाह रोटी दई देते रही। आ तोहरे लगन के गाँव टर टर बोला करा, लेकिन तोहरे लगन के हवा सुनात बाटे। देखत है रे, देखत है बसंतिया, देखत है। यहाँ हमन का सुख चैन छीन के मटकी खर्राटा लेती खर्राटा, वह दुपहरिया में खर्राटा लेती बाटी। एकरे नींद लागत या हुआई लागत बाटे, हमरे थोड़ी ना हुआई लागत है, हमारी आँख थोड़ी ना ढापती है, हम थोड़ी ना इंसान हुई, हम तो शैतान हुई ना। आई मटका दरी, जौन सुसवा हई, धम दुसड़ी इंसान होती रही। मजा बोल रे दीदी, मजा बोली। नहीं तो अब सुन लिया ललकी दखिनहिया, ये तमाशा खड़ा कर दी है। अरे तो करा नहीं देती तमाशा, करा नहीं देती। इनके लोगन के तमाशा करे का हम डेराई जाइते बाटे। एक बेरी खाली हमारे अम्मा अपने हियाँ में कह दिया कि भाग आओ बिटिया, मैं नहीं तोरे लोगन का गुजर बसर होई। तब देखा, इनके लोगन के जवन दादागिरी बाटे ना, हम कुल इनके लोगन के पिछवाड़ा में डारे दिया बाय। जब ही नहीं हरे अम्मा, इनके लोगन का छाती मुंह के दाल ही ना दरिया नी, तक कहीं है, कहीं है नंदिया आखिर कहे काऊ रही, मटा गदराव, हाउ दऊ भैंसियाव, अपने आप का होशियारी समझती हो, भुलायव ना, भुलायव ना, गदहवा के बाप कहत ना, ढेर टाइम नाई लागी, आवत बाटे उ दिना जल्दिए आवत बाटे। जहिया तोहरे पचनी के हमरे यहाँ नैहरवा ससुररिया से पत्ता कटी, वहिया जानी जायो हमन के राज पाट भय। आज हमन के राज पाट होई त याद रखियो मटकनऊ, तोहारी ऐसन दुर्दशा हम कइ देबै ना कि चाहे जकरे मुहारा दुआरा पहुँचबू, कुकुरमन घतन दूर दुराई जाबू, दूर दुराई। ये दीदी, हमरे खाली सपनवे देखित बाटे लागत है। ई दिना जो जल्दी आवे ना दीदी, त काहे का आई, आई, उ दिना जल्दी आई। भगवान का घरे दियर बाटे, अंधियर नाई बाटे। मटकना गदहिया हौ, दऊ भैंसिया, तुहई का लागत बाटे, का लागत है? हमरे लड़िका के, हमरे सास ससुर के, हमरे नंद के, हमरे मर्द के, हमरे भाई के, हमरे माई के, दादा के, सबके अपने बस में कई है, त तू जीतियो? ना, ना, ना। तोहारी जवन जीत है ना, हारी में बदलिया नी, त कहे ई मटकी, कहो, कहे काऊ रही। मटकी ते नाई हो से रे दीदी, मटकी त मटकी हुई ना। हाँ, मौक मालूम बाटे, जबान फिसली गए। अच्छा, हमार जबान फिसल जात बाटे, त तुहू उहे बतिया पकड़ के बैठी जाती बाटी। हई नाई दीदी, हऊ नाई दीदी, ऐसा नाई दीदी, वैसा नाई दीदी। दीदी, दीदी कह के तू कमाई नाई, हमार करिया झाझर की आयु जानियो, बसुलाया सी। आई रे हमार दादा, या ललका जीजी, हई देखो, कब से चाउर लइका के जनी बैठी हैं, आ एक जनी दरिया रगड़ती है, रगड़ती। लीपे बैठी हैं घर दुआर, या सुहरावे बैठी हैं, आ या ना देखा, या चाउर फटकती बाटी, या देखत ही, देखत ध्यान से गिनत ही एक एक ठो। हाँ, देख लिया, देख लिया, आँख चियारे चियारे भतारी कटाउल हो गया, देख लिया। कब हम देखे नाई रह्यो, हैं? मुँह देखाई कहिया देबू, जो आज हम तू देखियो, मुँह देखाई दियो, दियो, भतारी कटाउ नहीं तय, भौजाई भाई है बहिनी, काल भाई है काल। देखा ही है, मन बड़ाऊ नहीं त महीना कोखिया में रखे रही, ओके बाद पैदा किया आई। आ तन्हनी का, तन्हरे अगर हक माँगे के है ना, तो जाइके अपने अम्मा से माँगा। तोहरी अम्मा तोका पैदा किया ही, हमार अम्मा नाई। हमरे अम्मा के लगे फोन लगाइ के हमरे अम्मा के चार बात सुनाई, या फटकार दी, फटकार। तोहरे लोग आखिर कौने खेत का मुरई हुआ? एन्हरे मुरई नाई हुआ रे दीदी, मुरई। एन्हरे खेत का सियार हुआ, सियार। बनत है अपने आप का ढेर होशियार। देख लइके आई है, देख खरबूजा लइके आई है। बेचारी का, ये देखी नहीं, एकरे त दिनौनी होत है, लागत है चश्मा वश्मा लावे के परी। तनिक ध्यान से ताकी, ए कानी, ध्यान से ताकी। हमरा खरबूजा नाई लाहन, हमरा तरबूजा लइके आहन, जाने? हाँ, वह खरबूजा तरबूजा, हम्मे नाई आवा पार्टी पढ़ावे। चाहे जवन तू लइके आई हू, लइके त आई हू ना, आई है, लड़कन के देखाई देबू, अब लड़का हूँ हूँ करिहैं, आ तोहरे पचन चपबू ही बैठ के, बेटा उलुआ। चटुअर है एन्हरे चटुअर, पता नाई कैसे हमरे माई का पल्ले पड़ गई। हमारी माई बेचारो कैसे एन्हन का झेलत होइहैं रे, बसंतिया कैसे झेलत होइहैं, जे हमरे एन्हन का नाई झेल पाई। नाई, नाई, हमार सास तो हबे करब, तुहा तो जरूरिया बाटे हमें झेले के। और हाँ, एक बात कान खोल के सुन लियो, तोहारी माई हमें नाई झेलती, हमरे जिज्जी का नाई झेलती ही, बाकी हमरे झेली था, वो अलग ही बात है। जा जिज्जी, हमरा केकरे मुँहे लग गयन, हैं? भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। जिज्जी का जगाओ, जिज्जी का। दिया खाए, देखा मीठ बाटे। हाँ, मटकिया खाती तो तोहरे लाए हुआ बा। अब भैंस के का कहे रे है, गुट्टा ही, भैंस के का कहे? तनिक भर कायदे में रहबे त फायदे में रहबे। तोरे बाप के घर नाई हुआ जाने, ई हमार ससुरार हुआ, हमरे मर्दे के बाप के घर हुआ, आ जहाँ तन्हन का बियाहवा भा है, उ हमरे बाप के घर हुआ, त दूनो हमार घर हुआ, तन्हन के का हुआ? हाँ, बड़ा शोर शराबा होत है, केतना चिल्लात है, कचर कचर बोलत है, दादा, मुँह में नाई पिरात। का बात है नंदऊ, एतना का भुकुर भुकुर ताकत बाटू? हमरे मुँह में कुछ ज्यादा मेकअप लग गा है का? मेकअप करिया मटकना, मेकअप करिया। थुथुन देखा है शीशा में, मेकअप ही नाई, तो जाए के माटी गोबर कुल छोप लिया ना, सुन्नर नाई लागे वाली हऊ, जानियो। दुनिया में कौना क्रीम बना हुआ लगाई लियो, त सुन्नर ही नाई लगेबू मोटे गदरऊ, काहे कि मोटी जवन एतना बाटे तू। ब्यूटीफुल लागे के कोशिश करत ही, ब्यूटीफुल। ए हमार भौजी, ब्यूटीफुल ले और छुल कबो कइ नाई पैबू। उ हमार भयवा बौरा हवा, कान कैसा तोहरा बियाह कैली सी, आ तू है झिया लाते बाटई। हम अगर मरद होतन ना, आ तुमसे बियाह भय होता, त पिछौड़ा पे लात मारि के बैलाइ द्यावतन, बैलाइ। आ तोहरे मर्द के जगह हम जब मर्द होतन, त तोहरे पचनी के एतना मारतन, एतना मारतन ना कि पिछवाड़ा लाल होइ जात है। बहुत ज्यादा झाड़ दिया बाटे। बकर बकर तोहरे लोगन के का लागत है? जेतना कुछ बोले हम नाई सुने हैं, नींद में रहन भले, लेकिन सुने हन पूरी बतिया तोहरे पचनी का। जब तोहरे मर्दन के लगे फोन लगाए ना, शिकायत किहन ना, त वहीं से 10-10 गारी खाई का तोहरे लोग तैयारी किहे बाटे। सास ससुर से डांट बोली खवा खवा अबहिन तक तोहरे लोगन के ना पेट नाई भरा, अबहिन तक नाई मजा आवा। अब हमरे मर्द के लगे तोहरे लोग लगावे का प्लानिंग करे है, नहीं बात फंसावे का। वो तोहरे लोगन के परफॉर्मेंस पे डिपेंड करत बाटे, कैसन तोहरे लोगन के करनी रही, वैसे तोहरे लोगन के भरनी रही। कैसन नाई हमार जीजी, जैसन करनी वैसा भरनी। अरे दादा, तन्हरे ई कहाँ से लई आयो रे? ये हमार जीजी 20 रुपया किलो दियति रहा, 20 रुपया किलो मनइवा। यही की नत्ता हमरे जवन पायन तवन उठाए लाया। जवन पायो तवन उठाए लाया। अरे हई 3 किलो से कम नाई होई। आ तोरे हथन त दू दू ठो बाटई ना। हाँ त दू ठो बाटई ये जीजी, एक ठो चेक करब खाई का देख। महकत त बड़ा नीक बाटे। अइसन लागत बाटे कि जैसे खाए मजा आइ जाई। सुगर ही डारा है, सुगर, यही मा चीनी घोरा बाटे। ये ललकी दखिनाही, बड़ा नीक तन्हरे लाई है। माने के परी तोहरे लोगन का खरीदे के ढंग बाटे। हाँ, खरीदे के आवत है। पैसवा त फूकत ही हमरे भयवा कई ना, पैसवा फूकत है। अनहरा त हिजरा के पुतवा अखिया मूनी का भरोसा करत ही, आ चाहे जय रुपया अनहरे मांगत ही, दे दे दियत हैं। जहाँ मन का जगहिया फोते ना, त तोहरे लोगन का फूटी कौड़ी नाई दियत तनी। जानियो? ए नंदा, जब रहतू तब का बात रहा बहिन, हायू तो नाई ना। आ जानी पकड़ पकड़ बोलत है मुर्गियन का तन ना। सुने में बड़ा बेकार ही लागत है। अगर ऐसे तोहरे पचन बोलत ही रही गयू, त जेरा वेरा जा हमारी जरबू, त एक थप्पड़ हम मार दिया भाई। तोहारी मैया जब कुछ बोली है ना, त उन्हों की इज्जतिया बिगाड़ दिया भाई। हाँ, नहीं। सही कही हमार जीजी, रहबू कायदे में, त रहबू फायदे में। मुँह बउनौ, मुँह बाया रहतिया, मुँह बउनौ। यानी का कौनी वर्ष भला नाई हुआ था, तब हमन का बुरा करे के सोचत ही। टेंशन ना लियो, हमरे बिलाबी ना, त हमरे अकेले नाई जाब। संहरिया, संहरिया, तोहरा लोग हमरे पीछे पीछे अइबू या त आगे आगे चलबू। तोहरे तीनों जनी का लागत बाटे, इतने आसानी से जाई दिया जाए? नाई, नाई, नाई। ए जीजी, तू खा, खा जीजी, तू खावा के बाद हमरा देखी, हमरा खाई। मीठ बाटे जीजी कि नाई, ई चेक करब। लागत है बड़ा मीठ बाटइ। वाह रे ललकी दखिनहिया, चीज खरीदे त तन्हन का बाटइ सहूरी। अइसन लागत है जैसे चीनी घोरा है, एतना मीठ। आज से पहिले कबो नाई खाया। आज से पहिले तू अन्न खाते नाई रही, तू त गू गोबर खाती रही ना। पहली बार त तू फल खाती है, फल। ए जीजी, मनइवा त ऐसा बोलबे करिहे, खाए के पौते नाई हिन बेचारे। का बताई हमार जीजी, हमरे एतना हँसी आवत है मनइवन का सुनि के बतिया, एतना हँसी आवत है ना कि हम हँसी अपन कंट्रोल ही नाई कर पाई। हम त यह बतिया चिंतित हन हमार जीजी, उ त कटवाए के लाए रही, बढ़िया निकरी गए, लेकिन हई जवन खड़ा बाटइ, ये कहूँ काटे पर बेकार निकरा, त का होई जीजी? त का होई? बहुत नीक होई, बहुत नीक। ऐसन जब बेकार निकरा वाटरमेलनवा ना, त हम त ताली बजाई। ताली बजावा चाहे थाली बजावा, तोहरे लोगनी कई ना उम्मीद पानी हम फेरब, काहे कि चुनी के हम लाए हन त नीक ही निकरी। अच्छा चला, हम तोहरा कुन देखी ते बाटे, देखी त केतना नीक निकरी। अगर नीक निकरी त जतने वाटरमेलनवा लइके आयो है ना तरबुजवा, वतना हम दियब पैसा तुहैं। लेकिन अगर बेकार ही निकरा त घुटा हो तुहैं, हम साफ साफ कहि दीत बाटे, हमसे हमरे दीदी से माफी मंगबू, उहा घुटना पे बैठ के, अपने घुटना पे बैठ के, आ कुकुरवन खतन भुकबू। कहा मंजूर है? तुम्हरे हाथ से ज्यादा नहीं बोलत है ये। पकड़ पकड़ बोलत है तना कि हमार खोपड़ी दर्द करे लगा। एतना बोले के चाही तोहरे पचनी का यहाँ? तोहरे लोगन का मुंह में रहे दे जीजी, रहे दे, शांत, शांत हमार जीजी। तोहरे लोगन का जवन कुछ शर्त हुए ना, हम्मे मंजूर बाटे। देखित है, देखित है तोहारी माई तुम्हें कितना होशियारी बनाई है, हमारी माई हमें कितना होशियार बनाई। माई प काहे जाती हो, माई प काहे जाती बाटी हो घुघटा जुल्फा? अगर नीक नाई निकरा है, त याद ही रखियो, घुटना टेक के माफी मंगबू, आ कुकुरवन घतन भूकबू। और हाँ, अगर नीक निकरा, त जतना खरीद के लाई, वतना पैसा हम दियबै। ए जीजी, कुछ कम नहीं बोलती। हाँ, कम तो बोलती बाटी। एक काम करी थी, हाँ, तोहरे लोगन का शर्त हमरा कबूल है, मंजूर है, लेकिन तू कुछ कम नहीं बोलती बाटी। अगर तरबुजवा के नाई निकरा नीक, त माफी वाफी मांगब उ हमन के ऊपर छोड़ा, लेकिन अगर नीक निकरा, त एक गुना, दुई गुना, 10 गुना नहीं, 100 गुना रिटर्न करे के परी। बोला मंजूर है? का बोली, 100 गुना? हे बसंतिया, बसंतिया रे, कहि दे इन्हन से हम नाई शर्त वर्त लगावे का, कहि दे। हमें मालूम है इन्हन का चाली, मालूम है। ए दीदी, दीदी रे, हलवैया के बिटिया केतना होशियार हुआ, लेकिन ई कबो जिंदगिया में नहीं थाह लगा पइहैं कि खरबुजवा के अंदरवा काव बाटे अउ काव नाई बाटे। जाने, लाल बाटे, उज्जर बाटे, पियर बाटे, का बाटे, इन्हन का थोड़ी ना मालूम बाटे। खाली बकर बकर बोले आवत बाटे, बकर बकर। तोरे लोगन से ना तो हम कचाई गए हैं। लेकिन 100 गुना तुहे मालूम बाटे ना केतना हुआ था है? 100 गुना से एक पैसा हमरे कम लिया भी नहीं, याद ही रख्याऊ। अगर मंजूर हुआ तो शर्त लगावा। सुना, सुना, 100 गुना मांगती बाटी। अरे 100 गुना, 1000 गुना मांगती, तब हम शर्त लगौतन। इनका लोग भगवान नाई भई हैं कि अंदरवा का बाटे इनका लोगन का मालूम है। दीदी रे, त टेंशन न ले, हारन त हमार जिम्मा होई। त याद ही रख्या माई, हारे त तहार जिम्मा होई। जे हमसे एक्का रुपया मांगबू त तहार भूभुन फोड़ दिया बा। हमें मालूम बाटे, हमार मामी जीती है। ए मामी, तू ही जीतबू, तू ही। अब्बा पकड़ी कटंगिया, अब्बा फाड़ दिया भाई, जानी जाता ही जुरू कई पूत। मामी का सगा, बहुत मामी मामी करते बाटे। मम्मी और मामी में कौनो अंतरवे नहीं बाटे, हाँ? मम्मी होई तहार जन्म दिहन, पैदा किहन, पाले पोसे हैं। मामी का तुहे पैदा किहन, ताही जुरू कई पूत का दामाद। ए मम्मी, तू डाइन हो, डाइन हो, तू रछछिन हो, मम्मी रछछिन हो। हाँ नहीं तो।